यहीं जो ना नाली बनवत रहेन, ई ना कि बनौते रहेन तो ढंग से बनाए होते ना। खोद खाद के चला गए ना, ओके चला बराबर करी हम। ए बाबू। हाँ। हमका ना 30,000 रुपये, 30,000। 30,000? जानत है कै जीरो होत है? चाहे जो जीरो हो तो 30,000 रुपये दे जाए, मोबाइल के लेगा। का होत मोबाइल? मोबाइल फोन जोने पिक्चरिया उच्चरिया चला था, गनवा उनवा सुना था। का जरूरतिया बा मोबाइल लेके? टाइम ना पास हो, पिक्चर देखब, गाना देखब। काम धाम ना करे के, पिक्चर देखिए, गाना देखिए। हमरे लगे ना बा 30,000 रुपया, समझे कि नहीं? हम ना दे, सब लीने हैं, छिनार सामान ना लीने गाँव में। हमरे लगे फ्री में उड़ावे के पैसा ना बा, समझा? होते तो हियाँ जो ना ईंटा बिछवाए दे। बात करता हाँ, 30,000 रुपया दे, मोबाइल देखिए। चला हटा, एका ना बराबर करे के, हियाँ खोद खाद के चला गा। दे गा दे बस। न दे, जा, जहाँ से ले खोल लिया, कमा, और ओकरे बाद उड़ा। ना देबा ना? नाही, हमरे लगे ना। ना देबा ना? ना दे भाई। हाँ, कौनो बात ना, जिन दे, फिर बाद में कुछ कहबा जिन कर। का करवइया? हाँ, कुछ ना, कुछ ना। नहीं, का करवइया? ना, कुछ ना, कुछ ना। अगर कौनो गलत काम किहा तो फिर जाने रहे। हाँ, कुछ ना, चला, जिन हाँ, दे, जिन, ठीक है, जिन, जिन, हाँ। जिन। ना दे। धमकावत हाँ हो। माई रे! का भैया? बाबू के लगे गवा रहे, 30,000 रुपये मांगत रहे, देहन नाई। का करबा 30,000 रुपयवा? हाँ, हाँ, हम मोबाइल नहीं लेबै क्या? अबे तू बहुत छोटा, मोबाइल का करबा? हाँ, सब छोट नाई है ना, हमारे छोट है, सब लइ ले चलावत हैं तब नाई। नाही, मोबाइल वोबाइल ना दे जाए। हम ना, हम देवा मोबाइल बस। मोबाइल न देवाई जाए। ए माई, तोरे गोड़े गिरता रे, देवा दे रे। अरे गोड़े जिन गिरा, मोबाइल न दे जाए। देवा, तोरे गोड़े गिरता। अब देखा, हमार पायलवा निकारत है, देख ले। पायल ना निकारत है, हम सुनता हो? ये देखा, हमार पायलवा निकारत है। नहीं बाबू, कुछ नहीं, नहीं रहा। अब तू यही करबे? कुछ नहीं। का भा? कुछ नहीं। हमार पायल निकालत है, देखा नहीं, भाई। पायल नहीं, नहीं, नहीं लगे। और कहत हन, जौन है कि नहीं कि गोड़े गिरत ही। गोड़े के अब यही सऊर से किही। नहीं, नहीं, कसम से। 30,000 रुपया मांगत रहन मोबाइल में। बताए, 30,000 रुपया का करिए, मैंने से इतना नान कहा। का होए मोबाइल, बतावा। देखबे वीडियो। वीडियो देख, वीडियो देख। इन्हें घरे दुआरे काम धंधा करे। वीडियो नहीं। देखे बिना। भगिया से। ना करे, कौन ना करे, जा कहीं। हाँ, जा। और सुना। हाँ। अबे तो गोड़न के खोला था, हाँ? जौन धरे यहाँ ना, हाँ। गहना गुरिया, ओका तनी के ध्यान से रखू, नहीं पता चला है, हाथ छूट हो जाए। और का, अब इनका ध्यान देन पर, अब देखता, कहतन गोड़े गिरते, अब देखता पायल ओका खोलत, हाँ, कहतन गोड़े गिरता है। ज्यादा बदमाशी इनके चरचरा दिया है, तो कद बताई था वही का। हाँ, कहतन काम ही नहीं करबै। का भो, केस बजरंग बली के नाम मत बुलाए बैठा? ना रे बाबू, मारे ना। के था बीरू? हम मोबाइल बिने पैसा मांगत रहे हैं, तो देहन नाई। ओकरे बाद हम गए अपने माई के पायलवा चुराई ले है। उई बिने मारे ना। ले, ले। अरे भाई, जब तोका चोरी कराइन कहा है, तो मतलब तू चोरी घर में करबे? बहरे चोरी ना कइ सकत रहा है। मोबाइल ये चाहिए तोका? हाँ, हमको मोबाइल चाहिए बस, वो स्क्रीन टच वाली। स्क्रीन टच वाली? हाँ। बट नहीं, इस काम में चले? नहीं। अच्छा, मतलब बड़की चाहिए तोका? हाँ। टेंशन जिन ला, तू आज रात में हमरे साथे चला, तोका हम बढ़िया मोबाइल दिवाई देब राजू। सही में? सही में यार। सही बतावा। अरे यार, एकदम सही से महतारी कसम खाए कहत है, विद्या माई कसम खाए कहत है, अपने आजा दादा कसम खाए कहत है। मोबाइल दिवाई देबा ना? तोका मोबाइल दिवाई देब, बड़की स्क्रीन टच वाली। वाह, तब तो तोरे ना केहू नहीं। मुआ, मुआ। एक काम करा, हाँ? चला। चली? हाँ। अब भाई? अब भाई नहीं, मतलब चला तब कुछ खाए भी ले यार। चला ठीक, रात की ना? हाँ। हाँ, चला, चला। ताई दे ले दरवा लग जाए, फिर भी हम ना ले भाई। ना दे। हल्ला मचा दे देता, ससुर कमाए धमाए के 1 रुपया ना ले, दरवा ला दे, बियाह कराए दे, कहीं धो कहीं दे, इन्हें मेहरारू कमाए दे भाई, हम मारा सारे भाई फाट गया बस। अगर उसे लूट टुकली मांगे तो कहाँ से देबा माई की, तो बाबा बताओ, कहो। काहे बिना तो करे बियाह बिना परेशान भाई। अरे चलाई क्या है, जानता है, सब सामान खरीदे, हमहू ना उनके जब बाटे बियाह खातिर। खरीद दे, खरीद दे, खरीद दे। नींद लागत है, जौन बची बे सबेरे देखब अब। का बताई सारे, चोरिया करके मिलल का हुआ इधर के? अमेरिका में रही यार, ये 3.5 लाख के टीवी सरवा, 24.5 इंच की रही। 3.5 लाख के? देखा पहले ना, हमरे बाबू के तो सोने फोटो रही वो। सोने फोटो। हमार के पंखा, सिलेंडर, गैस, चूल्हा, गाड़ी रोके, फिर चालू कर, रोके, फिर चालू करे। तुरंत जैसे बत्ती मारे, सामने स्टार्ट करे, बत्ती मार देर नहीं आए, बस जाए, सारे पहुंचा, हाँ, उधर पहुंच गया। दोस्त है। का भाई हो? मोबाइल है बाबू, कॉमेडी चलत बा, कॉमेडी। कॉमेडी तो ठीक है, कहाँ से पाया है का? पाए है, पाए है, तोसी कहत रहे तू देबे नहीं करे, तब पाए है, दूसर के दे। करे है, सुनत है? का माई ओए, कुछ नहीं। का हुआ हो? ई मोबाइल कहाँ से लेके आया? अब हमका का पता कहाँ से मोबाइल लेके आए? ए, चुप्पे से दे वो रुपया, मैं आत हूँ बहुत ना। रुपया नाई दिहे हम, पता नहीं कहाँ से लाए हैं। माई ओए नाई दीन है। तो कहाँ से पाया? वो हमार दोस्तवा जौन मोटुआ है, वो हमका देहे गिफ्ट में, गिफ्ट में। गिफ्ट में? हाँ। सही सही बताओ, नहीं बहुत मारब, जाने रहे। सही सही बतावत है, गिफ्ट में देहे सा। और मोटुआ? हाँ। जेकरे खाए के ना आटत बा, उ तोहका गिफ्ट दे? हाँ, ओकरे बहुत पैसा, ओकरे दादा सोना गाड़े नेता। दादा सोना गाड़े, हाँ, अपना रहत हाँ ओथा में, का कहत, पतरा में। हम कुछ ना जानी, हम वही देस बस। हम तो कहत ही, हमका लागत है चोरी कइके लाई। अरे तब का चोरी कइके, तोका सबे का जब कह दे ना, हमार दोस्त मोटको देस बस। ये बताओ, ए, पहले तू अपन सामान देखा सब, ओका चेक करा, चेक करके हमका बतावा तो। नहीं पता चला कि हियाँ जो ना लखत यहाँ कि कतौ से और पाए यहाँ, और तोहार गहना गुरिया ले जाके बेच के मोबाइल लेहे हुए। हाँ साहब, ओका त हम चेक कइले, मगर इनकर आदत हमका कुछ ज्यादा ही खराब लागत है। नहीं, बहकत तो है। अबहीं इनके ऊपर लगाम न कसी जाए ना, तो ये हाथ छोट हो जाएंगे। हाँ, उनकर आदत बहुत खराब हो जाता है। और हम तू कतौ मुँह दिखावे लायक ना रह जाब। सही बात कहत है। पहले चेक करके बतावा हमका तो। हाँ, रुका, हम चेक करके तुरंत ही आवत है। ई तो सबेर होइ गया है बे, हम भैंसियो नहीं लगाए, देखी कई बजत है। हाँ, मोबाइलिया तीन धरे रहे, का होई हमार मोबाइल के? ये मोर देखी पहले। इधर ही गया, उन्हा गया है। मोबाइलिया का होई गया हमार, ना समझ में आवत है। लागत है चोर ओर आ रहे हैं का? मोबाइल लागत है चोरी होइ गए। राती के ही धरे रहे देख के, पता न के चुराइ लेस। एक काम करी, गाँव वाले के जाए तुरंत खबर करी, जाए पहले। भैया जय राम। जय राम, जय राम। बैठो, बैठो, बैठो। और ठीक है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। कुछ सुनत है नहीं? का भा? जौन ई चोरी ओरी होता है, ई अफवाह ना हो, ई सही सही चोरी होता है। सही सही होता है? हाँ, आज हमरे ना घरा आए रहे ना, मोबाइलिया हमार चोरी कर लिए। का बात करता है? हाँ, दुई मिले रहे ना। दुई मिले रहे? हाँ। कतौ मोटुआ चंठुआ तो ना रहे ने। ए, फिर भैया? फिन का, चोरी उतना करे आए रहे ना, पकड़े, पकड़ के इतना मार मारे ना, पूछा जी। अकेले दोनों को मारा? अकेले ही दोनों मिले मारे हैं। अकेले दोनों मिलक मारे हैं। एके मतलब उन्हन दोनों ना रहेन। अगर उन्हन दोनों होतेन, ये तो उन्हन दोनों से न जीत होतेन। एकर मतलब उन्हन दोनों ना रहेन। ओकरे बाद भैया? ओकरे बाद ना दुई मिलक उधन और बुलाए लेहन। दुई मिलक और बुलाए लेहन? हाँ, दुई मिलक और बुलाए लेहन, हमरे सटाई देहन बंदूक। बंदूक वाला इनके क्यों दोस्त नहीं है? एके मतलब ये दोनों ना रहेन। फिर भैया? ओकरे बाद का बताए, हमार मोबाइल लेके भाग गएन, बंदूकिये जैसे सटाएन, हल्ला मचावे चलत रहे, वैसे हमार बोलती गप होइ गई। बोलती गप होइ गई। तो ई बतावा फिर का कीन जाए? का कही जाई, रात बिरात जागत रहे, हल्ला उल्ला मचाया, कौनो दिक्कत होई। अपना तो ना मचाया हल्ला। अब बंदूक सटाई देहन हल्ला, उन्हन कहाँ मचाए पाऊ? नहीं, सही कहा था, बंदूक सटाए हुई है तो एकदम आवाजे निकलब बंद होइ गई होई। मुँह बाय है, ऐसे पड़ा रहे। नहीं, चला ठीक है भैया, जागा जाए, ओमन का है। हाँ भाई, रहन पड़ोसी इहे कीने जाए, तू हमरे बिना, हम तोहरे बिना। तब चली ने। चला। हाँ। चला, सतर्क रहब भाई, हमहू सतर्क रहब। अब हम जागत रहब, सोब ओब न राती उती ज्यादा, एक आध घंटा सोई लेके रहब बस। अच्छा, मोबाइलिया महंग रही तो, हाँ? मोबाइलिया रही 20,000 का रहा है। 20,000 के यार। हाँ। तुहूँ से फालतू कितना महंग महंग मोबाइल ले लेते सारे के। अब का करी, अब जरूरी रहा तब ले हैं। चला, चला, ठीक है, जैसे हुए फिर बताओ। चला, ठीक है। ठीक, राम राम। एकर मतलब इन्हन ना रहन। चला, लेकिन पता तो करे के पड़े कि आखिर ई मोबाइल लाए कहाँ से बा। ये वो भी ना आई, गहना गुरिया बची है कि वह बेच के खरीदे हैं, कुछ पता तो चले। का रे, ए, कहाँ चली गऊ? कहाँ गए रहे? आवत रहे देख के नहीं। सब ठीक ठाक है ना? हाँ, हाँ, सब हमार सामान पूरा है। चला, बहुत बढ़िया बा। हम तो इहे डेराने कि आपन सामान चोराए के ले जाए के बेचे होए। अरे, वही हमरे सबसे बड़ी टेंशन रही। और सुना। हाँ। अबहीं करियऊ आए। अच्छा। बतावत हाँ कि इनका मोबाइल चोरी होइ गया बा। हाँ। और हमका शंका है कि उन्हीं वाला मोबाइल मारे हैं। हमहू के लागत है उन्हीं का है। चलो ठीक है, लेकिन अब पहले कंफर्म हो जाए तब ना। हाँ, उनका चला पता लगावा, देखा। देखी कहाँ बाटे ने। ए बाबू। केके मोबाइल है? करियऊ के ना? हाँ, हाँ, हाँ। मार। हाँ, हमका ना होय। तो की कहा? हमार दोस्त मोटुआ देस हमका दा। मोटुआ देहे से? हाँ। भाई, सारी सच्चाई बहरे आई जाए तो। ये करबे तू? मोबाइल चाहे तो दूसरे के मोबाइल। अगर उन्हन देख लेहन कि तोहरे हाथे में बा मोबाइल, का होए? कचर के मरिहैं, चार लात हम ऊपर से मारब। भागा यहाँ से। मोबाइल ले ले है। अरे, हाँ। अब का हो तोका हो? हमरे बाबू फिर मारे ना। के था बिनू? मोबाइलिया छोड़ ले। काहे के? उ जौने के मोबाइलिया चोराए रहे, सारे उ जाए के हमरे घर, हमरे बाबू से बताए दिएस। तब हमरे बाबू जान गए ना, हम चोराए बाटे। मोबाइलिया छोड़ लेन, मारबो करे ना। अब हम कुछ ना जान, हमका नवा मोबाइल चाहिए बस। नवा मोबाइल चाहिए? हाँ, ये चोरी वोरी वाला ना, नवा मोबाइल, नवा वाला। अरे भाई, तोका नवा मोबाइल चाहिए, ओकरे खातिर पैसा चाहिए, पैसा वैसा रखे है? हम पैसे से ना धरे बाटी, हम कुछ ना जानी। अगर तू हमार दोस्त बा, तो हमका जुगाड़ करावा बच्चा जैसे। रुक जा, रुक जा भाई, हमका कुछ देर सोचे दे। हाँ, हाँ, सोच ली, सोच ली, सोच ली। हाँ, बतावा जल्दी से। जानता है? हाँ। यही सम्मत, हाँ। एक चीज के मौका फायदा हम तो उठा सकत है। कौन के? यही सम्मत गाँव निकला है ड्रोन चोर। हाँ, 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 हाँ। और ड्रोन चोर जैसे मान ला जैसे कतौ सुनात है ना, हाँ। तो पूरा गाँव के मनई वही ओरी भागत जात है ना। हाँ। जौनी ओरी सुनात है, हाँ, यही ओरी ड्रोन चोर निकला बाटे। हाँ। तो सब वही ओरी चलत हैं, तो गाँव पूरा एकदम खाली हो जात है। हाँ। हम चलत ही हल्ला मचाउब यही पुरवा में कि वह देखा ड्रोन चोर आई है ना, और तू पुरवा के अंदर चला जाया, निरहुआ के छेड़ी खोल लइ आया। सही में? निरहुआ के छेड़ी खोल लइ आया, ओकरे बाद छेड़ी खोले के बाद एक एक छेड़ी बेचे होए चुप्पे चुप्पे, तो ओका नया मोबाइल देवा एकदम सैमसंग अल्ट्रा। हाँ, हाँ, ठीक बा। एकदम सारे जूम का एकदम फोकस। हाँ, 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 ये ठीक बा, ये ठीक बा। एक नंबर जुगाड़ है। रात में तू हल्ला मचाए, हम छेड़ी खोल लेबै। हाँ, बस, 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 ये जुगाड़ ठीक बा भाई के। चला, ठीक है, तब चली घरे। चला। हाँ, चला, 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 चला। एक काम करी, अब हल्ला मचाई दे, ताकि कुल गाँव के मनई हियाँ चला आवे, ड्रोन वाले चोर के हेरे, और वहार हमार दोसई निरहुआ के छेड़ी खोल के लइके गायब होइ ले। सुना, सुना गाँव वाले, या ड्रोन वाला चोर आइ बाटइ, जल्दी आवा, एका सारे के पहिले पकड़ के मारा। अरे हे गाँव वाले, चरिवा आइ बाटइ, अरे जल्दी आवा हो, कहाँ मर गया सब, सबके? मार, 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 गाड़ फाड़ दे बेटे। आवा, आवा भैया, अरे जल्दी आवा, आवा, आवा। अरे तो मोटू, अरे कहाँ गए, कहाँ, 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 कहाँ? रुक जा, रुक जा, रुक जा। यहीं ओरी के देखे, यहीं ओरी चरियों का बैठा। कौन बाबा? कहाँ बैठा? मारा सारे के। पूरा गाँव वाले जीना हराम कर खा। बीच में देखा, बीच में, बीच में, बीच में, बीच में। कहाँ गई हो? घर में देख का आवत है, कहाँ बात है? ई बताओ, हाँ? सही से बता, आए बा कि झूठ बोलत है ते? अरे भैया, कसम भगवान खाए का भैया, हमरे सामने सरवा तीन मिली, तीन मिली सरवा। का बात है, नौका लगा रहा था? मास्क। मास्क लगाए सरवा ही चली, उनका तीन मिली रहन, जल्दी कौन गए ना सारे? ऐसे नहीं सारे गए, सोझा ही देखा भैया, देखा, देखा। बिचो देखा, बिचो, बिचो पर। हाँ, हाँ, बिचो में। अरे, इतना हेरी जाए, कहीं दिखाने तो ना है हमका। हमका लागत सार खत्म बोला कि बात जल्दी देखाओ का। हेरा सारे, हेरा, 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 हेरा। तू सबे यार करीम हेरा, वो यार हमार दोस्त छेड़ी चुरावत है, छेड़ी चुरावत है। अरे सरवा, ई तो घाम निकरि आई बाटइ। का हम राती के चोर खेले चला गए? सरवा सोवत सोवत घाम निकरि आई। एक काम करी, हमार कुल छेड़ी होइहैं भुखान, जाए रच के कोट आई गई। अरे मोरे राम हो, हमार छेड़िए कुल का होइगे मड़हिए में से। हे भगवान हो, चोरवा सारन वहाँ कह दिया रे, हम चोरवा वहाँ कह दी खेदे गए रहे, त हमार छेड़िए कौन चोरा ले गए सारे ने। अरे मोरे बापा हो, एकर मतलब चोर सारे हमार कुल छेड़ी छोड़ चला गए ने। एक काम करी, जाते हम गाँव सब बताऊ अब चोर सारे ने। चलो भैया, बटोर दी इनका, फूँक देई, कम से कम मसा तो ना होइहैं। अरे हुई, सही जो राम रचि रखा। ला भैया। हे काका, हे काका, गजब होई गयो बा। का होई गयो हो? अरे का बताई, हमार पूरे छेड़िए सारे चोरन खोल लई गए हैं। का मजाक के हा? सही, सही, हम गए कोट डाले खाए सुबह उठे, देखा ते मड़ई हमारे को छेड़िए नाहीं बाटी ने। अरे यार, इतनी चोराही भर दराइला? अपनो सो चोरवा खेते वहाँ कहती करे। हाँ, हाँ। और चोरायन सारे ना हमार छेड़िए को लई छोड़ भाग गए हैं। अरे यार, चोरी के इतना आतंक बढ़ गया है। देखा ता भाइयो, अपने से गए हम हो, उतने सारे कानी का भरे मार हमरे मड़ही में से कुल हमार छेड़ी छोड़ के चला गए हैं। एक बात बताई भैया। हाँ? हमका लागत है एमन गाँव को केहू आदमी जरूर मिला है और ये पूरा साजिश रच के ओकरे बाद काम कीन जात बा। बहरे हुआँ सेवारी में हल्ला मचावा गया, पूरा गाँव हुआँ पहुँच गया। और ओकरे बाद चोरी कहाँ भय? हमरे घरे। तोहरे घरे। एकर मतलब इहे है कि गाँव के कौनो न कौनो आदमी एमन शामिल है। आखिर के शामिलवा है? अब इहे पता करे के है ना। और ई पता कैसे लागे जानत है? दुई ग्रुप बनवा। हाँ? रात भर जागा जाए और पहरा दीन जाए, तब पता लागे। और जे ना आवे, हाँ, उनके ऊपर जुर्माना ठोका। सही कहा था, हाँ। और या कि उन्हीं के खिलाफ नामजद्दी एफआईआर कीन जाए। सही कहा था, ई बात भाई, सही कहत बाटा। सब केहू झक मारत ही, रात भर जगाई करता ही, तू काहे न करब्या? ई बात सही कहा था। आज हमार छेड़ी चोरा चोराए बाटेन, बिहान सरना के हमरे घरे मिल जाई तब? कुछ भी कह सकत हन भाई। सही कहा था, हाँ। यह बिना जो ना। अच्छा, ये बताओ, एफआईआर के है कि नहीं? अबे कुछ ना करे, केकरे ऊपर करी एफआईआर? अरे अब अज्ञाते में लिखवावे के तो पड़बे करे ना, जाइके एफआईआर कइ द्या पहले। सही कहा, तो एफआईआर करे के पड़े। ठीक है, हम जात है, एफआईआर कर देते हैं। हाँ, एफआईआर कइ द्या और ओकरे बाद संझा की सबके मिल के बैठा जाए, फिर बातचीत होई। ठीक, ठीक है। ठीक। हे। हाँ। कहा तो अब तो हमरे बहुत डर लागल यार। ए, डर वाली बात है ये अटे। अब चला अपने से अंदर से कुंडी लगाए सोवा जाए। वाह, सबके अंदर चल के सोवा जाए, और हियाँ जौन हमार गोरू बछरू हैं, ओका चोर उठाए ले जाए, उनका छेड़ी लेके चला गए, हमार भैंस चली जाए। तो घर खोल के सोबा तो अंदर हिल जाई, तो कुछ सामान उठा ले जाई तो। अरे तो तू अंदर रहा, अपन कुंडी सुंडी बंद करके तू अंदर रखावा, बहरे हम रखाउब, हम जागब। पहर म तो जाए के बा, या बताए तो बहिन का। पहर म जाए के आए तो तोहका यहीं तब जौन है कि मारी पीटी ही तो। अरे क्यों न मारे, जब सबके पूरा ग्रुप बन रहे ना साथे, 10-12 जने एक साथे रही हैं, उमन के मारे ओरे ना आए। तू अंदर देखा, बहरे हम देखब। चलो ठीक है। हाँ, टेंशन जिन ल्या। पता तो करे के पड़े। सरायन हमार छेड़ी चुराइ लइ गए। अरे, ई तो हमार खसियवा है। ई कौन सार लइ जात बाटे? इनका राजी सारे बता देंगे चोरे की। रुक, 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 हे सारे, रुक, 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 हे। ससुर की नहीं आती, पर उतर, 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 छेड़ी उतर। अरे भैया, काहे के मारता तू? उतर, पर उतर, उतर। तोरी चोरे की सारे नहीं, अरे। पहले बताओ, हमार छेड़ी और कहाँ बाटे? छेड़ी कहाँ बा, पहले का बताओ सारे। अरे, के छेड़ी? ई हमार छेड़ी है, का हम खरीदे हैं? सारे हमार छेड़ी बाटे। ससुर हमार छेड़ी चुरा के बता तो तोहार छेड़ी है। अरे भैया, के छेड़ी? एका हम खरीद के लेके आवत ही। अरे सारे तोरे चोरी के जब चोर पकड़ा था ना, सब ये कहते भैया के हम खरीद लेके आवत है, हुआँ रहा, हुआँ लेके आवत है, सारे लेके छेड़ी चुरा के अरे यार। खरीद लेके आवत है। कहाँ से खरीदे रे? अरे भाई, विश्वास माना, वहाँ जंगलवा में दुइ जने चरावत हैं छेड़ी, वहीं से खरीद लेके आवत है ये काम। एक काम कर, चल पहले दिखाओ तो। चला भाई, चला। चल दिखाओ ओमन का पहले। हमका मिला, रच्चुक डर नहीं है। हाँ, चल दिखाओ ना, चला। चल। या देखा भैया, इन्हीं से खरीदे छेड़िया हम। तू यार हमका नाका मारता है। अरे बाप रे बाप, इतने सारन कुल हमार छेड़ी चुरा चुरा हियाँ लाई लाई चरावत हैं। ये सारे नहीं, हम ना चुराए यार। तब का चुराए रे? ये कुल छेड़ी रही, हमसे ऐसे जात रहे, देखे हम कहे। ए भैया, ए। हाँ? पहले भाई हमार हिसाब करवाई दे। इनका हम जौन पैसा दे बाटे, पहले हमार पैसा दिवावा। पैसे पहले दे। पैसा हमसे ना लेने, वो हुआँ धरे, हुआँ ना। नहीं, नहीं, ये जो हम डाले ना। अरे यार, ना जा बाटे यार, ए। या, या, देखा, या, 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 बा। क्या पैसा लग गया तू? ओ, इतना बा पैसा ले लेहन। लग जा भाई, जना तू हमका भाई मिल गया रास्ता में ना, जना सारे इनकरी चोरन के सारे, हम तो सोचे कहूँ बाहरे के चोर आइ गए हैं। अब ये नेपटा भाई हमका जाई दे। जा, जा, हम तो सोचे सर कहूँ बाहरे के चोर आए हुए हैं। ये सारे चुरा ना यार, मारा था यार। तब कहाँ से आई रे छेड़िया, ये कैसे ना गया? यहीं रही पहले से यार। सारे हम तो मड़ाइए में बांधे रहे रे, मड़ाइए में बांधे रहे। अब तई सारे नहीं के, हाँ? सारे नहीं के, कमाए धमाए कुमन सारे तू चोरी करते हैं, चोरी करते हैं, हाँ? चोरी करता सारे, कहाँ भागत है, हाँ? सारे इतना बड़ा हो गया, ढपोंगा, ढपोंगा, सारे चोरी करता सारे, हाँ? ससुर में आती, जा कमाए नहीं हो तो सारे तो कितना का चोरी करे रहा, कमाए सारे खा गाड़ी में होते, सारे चोरी करी, चोरी, चोरी करी सारे, चोरी करी, चोरी करी। चलते हैं सारे तोरे बाप के लेके ले जाए के, तब उनसे तो करत ही भाई सारे, तबे तो सुधरबा। कवन बाप मार दे गोली, के बोली? गोली मर गया। ए, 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 हम ना, हम ना, ए, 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 काका। गोली, हाँ? ए, ए, गोली। मुड़ा, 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 मुड़ा। गोली मार गया। हाँ? गोली मारी सारे, गोली। गोली मारी सारे। नहीं, नहीं, गोली मार ना भाई। गोली मारी, गोली, गोली। चला तुझे पहले। चला पहले तुझे बाप का गली जाए, चला। एक तो भैंस इतनी पाजी है, पता ना कैसे हौदवा टेढ़ कइ देत है, इटवा उटवा सब हिलाए डावत। ला पहले। का भो? मिला पहले इनसे, मिला। का होई के बतिया का बा? केस हमरे लड़के को पकड़ के लाया है? का कहत रहा? चोरवा कहूँ बहरे के ना होई, घरे के होई ने। गाँव नहीं के हैं, चोरवा नहीं सबे अहेन। केस ए सबे अहेन यार? होश में बाटे कि नहीं? हम बहुत होश में बाटी। हमार छेड़िया नहीं दुनिया चोराए बाटेन। उ तो हमका तब पता चला है, एक जने हमार छेड़ी लग जात रहन है। हमके कहा हो हमार छेड़ी कहाँ लग जात बाटा? कहेन, "भैया, ई तोहार छेड़ी ना हो, हम उनसे खदीरे है।" फिर उनका हम डांट डूट के, "भैया, हमार छेड़ी आए।" तब हमका लिया गएन हुआँ दिखाएन है कि नहीं, दुइ जने हुआँ बैठ के चरावत रहे छेड़ी हमार। अरे। बतावत है। सही आई? झूठ काहे बोलते हैं? सही है? बोला। छेड़िया एनकरे रहे, लेकिन चोराए ना है हम। तो कितना बिना लइके गए रहे हुआँ? वहीं रही है, वहीं चरावे लागे, क्यों ना? सही बताओ, सही बताओ जल्दी, सही बताओ, सही सही बताओ। ये मोटुआ कहे चोरावे के। मतलब हमसे हियाँ परेशान होत ही कि गाँव में चोरी न होइ पावे, गाँव में चोरी न होइ पावे। घरन के मनई इस काम करी है। एक काम करा भैया। अच्छे बतावा, के तोका दिमागो बदस होई, हाँ? वाह, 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 चिरई, वाह रे, वाह रे। चिरई, चिरई। हल्ला मचवा गया माँ होरी, और चोरी के हमार छेड़ी छोड़ के भागत गया दोस्त बे। हल्ला ये मचा गया ना। ए मचा, सारे हल्ला मचाई है। हल्ला मचाई है, हल्ला। मार, हल्ला। दुइनों को मारा। दुइनों को मार। मार। अब हम चलत बाटी पुलिस गोहराउब। इनका सब जेल भेजब बस हम। बिल्कुल सही। नाम डालब अब हम। नहीं, बिल्कुल सही करबे। अब पुलिस बुलावा और इनका दुइनों जने के तब तक थाने के अंदर रखा, जब तक कि पूरा माहौल शांत ना हो जाता है। इनका तो लग जाब नहीं, पूरा जुर्मानो भरावे नहीं से बेसा। अब तो छेड़िया पाई गया है, अब का भरा? तबो भरवाओ, तबो भरवाओ। जौन एक ठे बेच देहे यहाँ, के भरे ओका? तबो भरवाओ, भरवाओ हम। हम तो सोचे कि नहीं, हम तो ई जानत रहे कि घरन में छोट मोट, छोट मोट बदमाशी करे। मतलब धीरे धीरे तोहार इतना उ बढ़ जात बा। नहीं, मोटू कहे ना। मोटू कहे तो का, मोटू कहे तो इनार में कूदे, तू कूदबे इनार में। अच्छा, ई बतावा, का रे, मोबाइल देहे रहे इनका गिफ्ट में? हाँ, हाँ, हाँ। कहाँ पाया? अपने जवन गौना में करियऊ है ना, हाँ। वही रतिया में मोबाइल देखत रहे ना, जब देख के धइ देन बगल के धइ सोवइ लागेन, त हम दू जने चुराइ ली। चुराइ ले, हाँ। हाँ, हाँ। कहेन गिफ्ट देहे यहाँ, गिफ्ट देहे यहाँ। ये चुराइ के देगा। केस बेटौना मारत हा। बेटौना क मारत हा। पूरा खुलि के पोल पट्टी इनके। उनके छेड़ी बेच लेहेन, ले जाके बाकी चरावत हा। जौन उ मोबाइलिया लेहे यहाँ, हाँ। जौन बताए रहे सही या करियऊ वालिया, वो बक देहेन वा। अरे राम हो, का इनका बताए? लगाओ पुलिस को फोन लगाओ, बुलाओ। लगाओ भाई जो फोन तक। रुक जा, हमको हराओ पुलिस। इनका पुलिस से पकड़ाउबे करा। पकड़ा नहीं, चला जाइए, उन्हों थारे रहा। हेलो। राज, हम ना हाँ साहब, नमस्ते। कहा ते जौन कंप्लेनो लिखा ना रहे है? ना मिला चोरवा। जेका पकड़े बाटे वही बोलता है। हाँ, हाँ, पकड़ान हैं, पकड़ान हैं, जौन छेड़िया रहन हमार। पकड़ान हैं, उसमें गौना के रहेन, सारे गौना के रहेन। हाँ, हाँ, गौना के रहेन, हाँ। उस चोर ना रहेन, हाँ। हाँ, आप जल्दी आओ, पहले इनका सब पकड़ लग जाए क्या? बाबू, राज हरकवाई ठीक है, ठीक, ठीक, ठीक। का हरकवाई दी? ठीक है, हम लिया क्या सीना तान के जिया ही, और सीना तान के जिया, समझा? और का? भैया। तोहरी सबकी वजह से मुँहचोर होए के पड़त है हमका। चला, चला वो साहब आवत हैं, चला तो। जब तक कि पूरा माहौल शांत ना होइ जाए, उनका कहि दे, हाँ, छोड़िहैं ना। छोड़िहैं जी ना, और का? तब तक जेल में रहब। हाँ, तब तक जेल में चक्की पिसबा, चक्की। या तो कान पकड़ लेबे, हाँ, कि आज के बाद ऐसी गलती न होए। हम आज वही पकड़ लेता ही है। आज के बाद ऐसी गलती न होए। पकड़ लेता ही। ये हमारी इज्जत बा। हम पकड़ लेता ही। उठा बैठा। हाँ, हाँ। गलती हो गई। अब ना होए चोरी। पक्का ना? इनके थाना में लिया जाबे करबाई, चोरी करे हैं ना। हम तू चला चलता ही घरे पहुंचा, भागा यहाँ से। जाए दे, जाए दे, छोड़ा, छोड़ा। जाए दे? जाए दे, जाए दे। अगर अबकी गलती भवा फिर सोच ले हाँ। जाए दे, जौन तोहार नुकसान भवा ओका हम भरब। ना होए गलती कबो। ठीक है, जा। जा, जा, देख के आराम से। भाग, भाग। जा। भाग। जा। तोरे बिट्टी में भाग जा भाई। अब कुल अगर अबकी कुछ भवा, पूरा जिम्मेदारी तोहरे ऊपर आ फिर। फिर तोका हम जेल भेजब। अरे। बाप पूत के सबको भेजब फिर हम। भाई, जौन तोहार नुकसान भवा, हम भरे भी न तैयार हैं। ओका भरवाई करबा। लेकिन हम तोहरे साथे वही ना। ये तो मान ले लड़िकई कइ गेन। और जौन अच्छा, लड़िकई करि गेन। ढपोंगा सोच के लड़िकई करि गेन, हैं? अरे, सबसे होइ जात गलती। लड़के ही हैं भैया, का करी, लड़के गलती कर गए हैं, का करबा? अच्छा, लड़के हैं, गलती कर गए। चोरी करके दिमाग ना तो लड़के ना को लड़के हैं। अरे भरपाई कइ देबे। हम कहत तो ही कि तोहार भरपाई होइ जाए, लेकिन जौन है संझक मिला, बताए तो वही ना मीटिंग है, संझक वही मीटिंग में मिला, जौन कुछ हाँ, मिलते देखत हैं। ठीक है, परेशान जिन हो।